अरे, जा, मार, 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 मार घुमाई के, ये देखा। हाँ, मार, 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 मार घुमाई के। का है? पर मेरा सने टांग बिछाइ के जब ना तब तू। ए, टांग बिछाए के जब आराम आवत, टांग बिछाए के ना ओलरा रहा, तब कैसे ओलरा? खड़ा हो, बैठो, खड़ा। ए, हमरे ऊपर बैठबू का? अरे बैठबू का? सहूर तो बा नाहीं, केवल खाए टाठी धरा भर और ऊपर जा, मार, मार, मार। ए, धरा में जेका खाए के मिले तो कहत हन मजा ना आए सोए में। तोहार दिमाग नहीं काम करता है का हो? सुना, अगर तोहई कौनो काम न होय, हाँ? देखत हउ कन्हैया के, देखत हा? हाँ, का करत हन कन्हैया? ओकरी जी आए हैं, साल भर में दुई बेरी बच्चा देत, हमार पैसे ही आवा, समझा? आई है, है। ए, मार, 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 खेलत पर हाथ में। अरे, पबजी खेलत रहे पगला। पबजी खेलत हा, हाँ? और का, पबजी खेलत रहे। एक बार कितना मजा आवत, तोहका का मालूम पबजी खेलई में? हे सुना, चुप, ज्यादा नहीं बोला। हाँ, बोला। जवन तोहरे की नईकी भौजी नहीं है। हाँ। अरे हो, के का हाँ, हाँ, बतावा। त कन्हैया के। हाँ, हाँ। हाँ, त ओनहिन त बकरी जियाए हैं। त का करी हम? जाओ भाई, खरीद लिया वा। बकरिए? अच्छा, तब देखा। सही कहत हउ, वैसे त हम फालतू के बैठे रही, त ऐसे बढ़िया बकरिए चराई तब। है ना, वही तोहार बुद्धि कहाँ खुले ना बिना हमरा खोले, समझा? अच्छा, महीनवा में कई बच्चे बियात है? साल भर में दुई बेरी बियात त हम जानी। ए, हम तो सुने रहे महीनवा भर में बियात। जाता देखता नहीं करता, तो और अच्छी बात है ना, बियात। ठीक है, जात ही बात कराई। हाँ? हाँ, तब का? छठ बियाह साल भर में ने? बिल्कुल यार, बिंदास जा लेके आवा, जियावा, खियावा, ओकरे बाद मार अरे, तब त हम माला माल होइ जाब राजा। छठ बियाह और चराव, हमका मेहनत न करे के पड़े। अब पहिले हम जात ही लेके आवा। क्या? या कहन का बुद्धि नहीं काम करते जा। बांध दी बढ़िया नाही, चरावे लेके वहाँ नाही चराते, अब वहीं बैठी रहे। का भौजी? अउ भैया ठीक बा। और बढ़िया बा ने? हाँ, बढ़िया बा। बोकरिये बेचबू? नाहीं भैया, बोकरिये न बेचब, इहे बेचब। वाहन में से न बिचइही? नाहीं, ओकर न बिचाई, इहे बेचब। का भौजी? हाँ। केस बड़ा कपड़ा उपड़ा बांधे अभी? भैया, बोकरिये बियान रही है। हाँ। एक बच्चवा खतम होइ गए हैं, कुल मर गए हैं। अच्छा। हाँ, अब दूधवा जब बांध देइत है, तब संझवा के दूहि लेइत है, अब वस रहत है, त देखत है केहू। त भौजी दूधवा उधवा ही देत है ने? हाँ, देत है। झूठ त नाहीं बोलत हू? नाहीं, काहे झूठ बोलबै? काहे से बिना बच्चे के दूध उध नाहीं देतिन बकरी? नाहीं देत, जब बियान बा त दूध न दे। अच्छा, देत है ने? हाँ, देत है। त ऐसे ना है भौजी। हाँ। हम जात ही। हाँ। और अपने मैडम सर के बताई दी कि हमका बकरी मिल गई बाटई। हाँ। और एका हम कल लई जाबई। चलो ठीक बा, जा, 1 घंटा के बाद आया। अच्छा ठीक बा। ठीक। बकरी चलाओ कि नहीं? हाँ, चलाए बकरी। तो कैसे नहीं चला दे? चलावत हइन, उनके काम है चलाए के। और ओका? ओहो के चलाए। चला ठीक बाटे, और हम जाते चौराहे पे, ननका जा घरे तू जा। हम जाते चौराहे पे। हाँ। आओ बहन तनी देखू। ठीक बाटे है, रुका, रुका। का भाई? राज आए रहन, हाँ। ओ कहत रहन बोकरिये बेचे बिदा। नाही, बोकरी, बोकरी कौन बेचे, उसे देखा तो। ऐसे सुना, बोकरिया उ बियान बाटे भाई है, उ दूध देता है, और खसियो ऐसन न करे, खसियो कुकुर काटे बाटे, ओका बेच देई। पागल बाटे, कुकुर काटे को ना देख पाए। अरे हम कहते हैं, ओका कपड़वा छोड़ के ओका बांध दे। बहुत दिमाग की है तई। अच्छा, जौन तोरे समझ में आए, हाँ। ते कह ले और हम जाते। ठीक बा। हाँ? ठीक बा। हाँ, तनी देखे, पैसे वैसे कुछ बताएन कि नहीं? हाँ, कहे है कि बताए है पैसा वैसा। चल ठीक बाटे, हम जाते हैं। ठीक बा। बांधे हैं, अब आई हैं। भौजी, ए भौजी। हाँ भैया। अरे जवन बकरिए कहे रहे, हाँ। उहे ले ही आई यही। चलो ठीक बा। चला, हमका ओका दे दे, हम लेके जाई। ठीक बाटे। हाँ, आवा। चला। तो भौजी, केतना पैसवा देवाए? तो भाई, हम पूछे के भूल गया रहे, केतना देवाए? ठीक भैया, 3000 दे दे। अरे भौजी, यही के मारा तबही हम ना पूछे, गाँव देश के मनई, यही कुछ तो कम करबू। अरे ठीक बाटे है, 3000 दे दे, गाँव देश खन त का। अरे भौजी, हमहू फालतू घूमत रही थे, हमरे मैडम कहिन कि जाए के बोकरिन ले लेते, उहे चरौते, आखिर एकरे बच्चे नाई बाटई। ठीक बाटे, दे दे तब फिर, गाँव देश का है, 2500 दे दे। तो भौजी, 2000 ले ले। नाही भैया, अब 500 रुपये कम कर दे है, तब 2500 दे दे ना। चलो ठीक बे। ला, 2500 बा। ठीक बाटे है। छोरा। ला। अब अच्छे से खूब देख ताक लिहे। भौजी, भागत त नाई? नाही, भागे ना। अच्छे से देख ताक लिहे, नाई बाद में जिन कहा फिर। आ भौजी। जा, लइ जा। पछतावा हो। अबे तक आएन नाई। पता न कितनी देर लगावत है बकरी खरीदे में बेचारू ये। का हो जानकी? आई गे? हाँ, लेके आई गे। हाँ, हो। 1 लीटर दूध देत है। अच्छा। और का? ऐसे ना छीमी के हाथ लगाबू, लोटा एकदम फुल। अरे वाह। और का? बच्चा ना आइन, बच्चा पीतन ना एकर। ओइसे हाँ, दूध तब? भरा होए। अरे खूब दुधारी पे की बच्चा ना आइन, हम कहे ये हमका दे। कहे भैया, हाँ, ये लेके जा और एक लोटा से ज्यादा दूध दे। ले। अरे, कपड़े बन्हबे, बांध के रहा, कहाँ बांधे खूंटवा तो कतहु ना आई बाटई। है ही बारू के है, बांध देत ही, अब है खूंटा गाड़त ही। आ, जला जला के बकरी लिया आई और का? दिन भर माछी मारत रह बैठ। आप दुनहु टाइम चाय बनाऊ। क्या ही हो? No, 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 no. हाँ। संझा होई कि तो कल एक दिन आवा, एकर लगावे टाइम होई कि होए ना का तू हाथ तो लगाए ले, हम हाथ गोड़ धोए के आवत ही। नहीं, कतौ मत जा, कतौ मत जा। देखा, नई नई बकरी है यहाँ, भैया हमें बहुत डर लागत है। ये तो खड़ा रही। अच्छा, तू लोटवा लेके आवा, ओइसे संझा होई गया, वो एकर लगावा। लगाए ले, पहले चाय बनवा, एकरे बाद पियाई होई। ओइसे बकरी के दूधे के चाय बहुत बढ़िया होत, हम सुने। आवा, संझा होई गया, जल्दी लगावा एकर। पकड़ा, पकड़ा। हाँ, हम पकड़त ही, तू लगावा ना। ई केस मार बांधे छान्हे बाटे। अरे, बांधे हैं, बच्चा पी लेत हैं, दूसर जवन बच्चा हैं ना, हाँ। का पी लेत हैं, एकरे बच्चा ना आई हैं। अच्छा। हाँ, यही के नाते बांध दिए हैं। कहो? हाँ। एकर थाना कहाँ बा? अरे, थाना निचवा बाटे, और कहाँ बा? कहो? अरे, का भो तोहरे बकरी एक ना भैंस कैसे दुहबू, हमरे यह नहीं समझ में आवत है। ए, थोड़ा फुटी का। अरे, का भवा? बकरी लिए है बोकरा तू। पहले एक काम करा। कहाँ बोकरा है? एक काम करा। तब तोहई दुहा, तोहई। हला पकड़ा। दे, हला पकड़ा। हला पकड़ा, हला दे। तोहई दुहा, एक हम दे। अरे पकड़बू तब दुहब, कैसे दुहब? दुहा। लगावे के सहूरा ही ना, बकरी बोकरा बनवत ही। ऐसा ना समझो। पकड़ा। तू का रहबा? चला। बहुत भैंस दुहे। दुहे, गाय दुहे। ई छोड़ के खुदे समझ में दुहे। छोड़ के बोकारी इन्हें दुहि पाए ही बतावा तहिन हम आका चैलेंज करता ही। हटा दे। खड़े रह। अरे, तो बोकड़ा है, हम तो बकरिया लेके आ रहे हैं, तो कहाँ से ये, कहाँ से हम बोकड़ा लेके गया बा? नहीं, दुहा, दुहा ना, दुहा। ए भैया, बोकड़ा कहाँ दुहा रुकी रहा था, हम उनका बताई थे ते। बतावा, मांगे रहे बोकरी, एकरे बाद कहाँ से बोकड़ा हमका दे दी, थमाई दे यहीं। तोहर आँख फूटी रहे, तोहर आँख ना, तोसे दिखात रहा। अरे, हम देखे निकले या, कहाँ दुधवा एकर कुल चुआ जाती ही, हमारा कपड़वा से बाने ही, एकर बच्चा पी ले ही कुल। बोकड़ा लइके आई बाटे, कितना पैसवा दिया उनका? 2500 रुपया, 3000 मांगत रहे, 2500 दे के आई यही। 2500 दे, बोकड़ा 2500 दे के आई बाटे। अरे, कहाँ कुल एकर बच्चे पी लेत रही, हमारा कपड़वा से बांधे, यही तो हम वैसे ले चला आए। तो हमका किस घर में आता हूँ? तबे इतना मरते ही बाटे, समझाई, झुकते ही बाटे इतना तेज। रुकी रहा, अब इन्हें हम लग जाता ही ने। नहीं। रुकी रहा। रुका रहा तू। हाँ। बस करा, बस कर। तोहार दिमाग फेल, तो कम जान, तो कितना दिमाग समझा? तू रह दे। अरे, कहो, हमार दिमाग फेल बा। अरे, हम खुद भैया ब्याह के तुराई दे, तू बैठे तुम्हारे घर में बैठे। तो एका तो वापिस करे के पड़े अब। हाँ, वापस, हाँ, जा, जा, वापस कर। हाँ, एका ले जात ही, उनका दे देब ना, कहे हमारे पैसे दे। तोसे हाथ जोड़त ही है और तोरे बुद्धि से हम हाथ जोड़त ही, ठीक है? तू दोबारा नहीं खाजी कौन चीज, हम खुद ले लेब आपन। अरे भगवान, एक बकरी चरावे भी लई आई रहे, मारिन एकदम दिमाग खराब कइ डाइन। अब नहीं कहे जा, दुई ले, दुई ले, घल, घल। ना दिमाग कम कर, जा फिर का का समझा? लिया रे दुहई में चाय, चाय पी ले, बोकरवन का दूध दे, गला फूट जात हमेशा। तेरे मन से के हम खुद खाई ले ओकरा, समझा? ऐसन कर मत मारे, 24 घंटा का दिमाग फिर। दोस्तों नमस्कार, यस देहाती कॉमेडी में आप सबका हार्दिक स्वागत, अभिनंदन और वंदन है। हम ये चाहते हैं कि आपने जो वीडियो आपके पास हम भेज रहे हैं, आप लोगों को अच्छा लगे, सब्सक्राइब करिए, लाइक करिए, और कभी गलती से कोई भी सामान खरीदें, देख परख कर ही खरीदें, और सस्ता के नाते से ऐसा कोई सामान न खरीदें कि कल आप जो है गलती का पश्चाताप करना पड़े।